हो दिन रात सोवा तानी, खटिया के तर तोड़ा तानी, दिन रात सोवा तानी, खटिया के तर तोड़ा तानी, है मोट बा शरीर सखी चलल नहीं जाता, है भारी यस शरीरिया सखी चलल नहीं जाता, काम करल नहीं जाता। मम्मी से अपने कहनी, पापा से अपने कहनी, मम्मी से अपने कहनी, पापा से अपने कहनी, हमके मायके बोलाला, काम करल नहीं जाता, हई भारी यस शरीरिया अब उठल नहीं जाता। अरे बड़की दीदी, जब काम बूत करबे नहीं करबू, दिन भर सत्यार खटिया बैठी रहबू, खाली खालू अरवैबू, हई कैलियो, हऊ कैलियो, एका कैलियो, ओका कैलियो। अरे अपनो कुछ करे तो शरीर उरीर फुर्त रहे, तो थोड़े कहिया शरीर हल्का हुए। जब सत्यार खाली खाल बैठ कहिया थरिया भर के खाना तूरे का है, तो कहाँ से शरीर हल्का हुए वाला है? अरे चलो, चलो, ठीक बाटे, हमें बहुत ताना बोली ना मारो। बात है, जो हमार शरीर ऐसा होता ना, तो तू बोल ना पाती हमें। ठीक बाटे, और कहाँ रही सुबह से ना गायब बाटी तू, कौनी ओर गए रही? मने केका केका नाई भेजन बाटे हम कि जाओ, बुला लो लड़का कहिया कौनी ओर गए बाटी, लेकिन तू मिले वाली नहीं हो। कहाँ चली गए रही हो? आसमाने महिया कि पाताल महिया? अरे जिज्जी, कहूँ गए हुए नहीं रहन, ठीक बाटे, वहीं गए रहन चटकीला किया, सीरियल आवत रहा, वही सीरियल में देखा गए रहन, समझ पाई बाटे। लेकिन एक बात सही कही बा जिज्जी हम, बात हमार मानो तो तोहरे फायदे के लिए बाटे। सवेरे उठ के आपन चला फिरा करो, थोड़ा सा 2-3 किलोमीटर आपन रोडवे पे जाके घूम उम आवा करो, शरीरिया थोड़े कहीं हल्का हो जाई। नहीं तो वहीं ले ई हाल बाटे ना, तो बुढ़ौती महिया नरक हो जाई, नरक तोहरे लिए। और आजकल के समय में लड़के बच्चे साथ दीहैं कि नहीं दीहैं, कौनो पता नहीं बाटे। एक बात का ध्यान रखे रहो, तो यही भलाई बाटे कि अपने शरीर के ध्यान स्वयं दियो आप, समझ पायो है? नहीं नरक के बदतर जीबू जिंदगी ही, समझ लियो तू। अरे ललका, काव कही, परेशान तो हम बहुते बाटी, बहुत कुछ करे के सोचित बाटे, लेकिन तो काव कही तुमसे, हमार हिम्मतिया नहीं होता कि हम खटिया पर से उठ पाई। इतना मोटाई गए बाटी, भगवान पता नहीं कानी का मेहरबान हमरे ऊपर भय बाटे कि इतना मोटुआवत है हमें। अरे ए मोटका बहिनी, तनी से बतौती तोहरे बूढ़ा कहाँ गए बाटी? काम रहा हमें उनसे थोड़े कहिया। अरे बताई तू कहाँ बाटी तो मिल ली जाए कहिया हम अपन उनसे। अरे आओ ना आओ, यही अगवा अपने बैठाए बाटी हम बूढ़ा कहिया अपने। अरे नाच बजाए कहिया अपन यार वार देखो गाँव वाँव महिया, मिलबे करे कहूँ। उनका 1 मिनट घरा पैर रुकत नहीं, तू जानत बाटी, वाह हमसे पूछत बाटी कि बूढ़ा कहाँ बाटी। यहाँ खटिया पर से हम उठिन नहीं पाई बाटे, अब आए बाटी बूढ़ा के पूछे हमरे कि बूढ़ा हमरे कहाँ बाटी, उन्हें रखाई धन दिनों रात ना, कहाँ जाती, कहाँ आवती, का खाती, का पियती। अरे ए मोटका जिज्जी, तो साफे साफे बताई दियो ना कि हमें नहीं पता बाटे बूढ़ा हमरे कहाँ बाटी, तो हमें घुमाए फिराए के बोले वाली कौन बात बाटे? जब नहीं जानत बाटू, साफे कह दियो अपन जाए कहीं हम और कहूँ हेर लेबे। अगर जो तुम्हें उनसे जलन बाटे, तो हमरे ऊपर का देखावत बाटू? उनसे जाके गुर्राओ, बोलो, चिल्लाओ। अरे तुम्हें का साफे साफ बताई दी हम, जब तू जानत बाटू कि बूढ़ा हमरे देख के हमें जर मरत बाटी, तो आए कहीं तू हमें इतना पूछत बाटू कि बूढ़ा हमरे कहाँ बाटी? अरे तो तोहरे करतुतिया से ना तोहरे बूढ़ा तुहे देख के जरत बाटी, ओमे हमार कौन गलती बाटे? हम तो आए बाटे पूछे कि हाँ उनसे काम बा थोड़े कहिया घर दुआर कहिया हुआ तू बताइन देबो, लेकिन तो हम थोड़ी जानत रहन कि तू यही में चढ़ लेबू रही के। अरे ए बहिनी ए, काव करतुतिया देख के जरती हो, काव करतुतिया देख के जरत बाटी? आए बाटू घरे एक तो, और ऊपर से ना हमरे बड़की जिज्जी के यहाँ तो बुराई करत बाटू। थोड़ा सा कंट्रोले में बोलो, एक बात का ध्यान रखे रहो, नहीं तो हम जाने रहो बर्दाश्त ना करबे। मोटका जिज्जी बर्दाश्त कैली है, कैली है, लेकिन तो हम ना बर्दाश्त करबे, का ध्यान रखे रहो। अरे का भो भाई, का चिल्लात बाटी तोरे सब? अरे यार, कहिया मोहरा यहाँ का चिल्लात बाटी, इन्हें कौन दुख तकलीफ बाटे, कौन परेशानी है गो बाटे इन्हें? अरे ए ननदो, आए बाटी है बूढ़ा कहिया हियरे, तो मोटका जिज्जी कही रही कि हम अपने गाँव बैठाए बाटी उन्ने, जाए कहिया गाँव गढ़ी में हेरो कोनी ओर होई है, उनके 1 मिनट के रंगवा रुकत नहीं घरा, तो कहाँ हम जानी वो का करत बाटी? यही के नाते मारे अटके है, मोटका जिज्जी के उल्टा सीधा सुनावे लागी है। का उल्टा सीधा सुनावे लागब हम? का उल्टा सीधा सुनावे लागब? जब भैंस से मोटान बाटी, ना कौनो काम कर पावे, ना कौनो बूत कर पावे, और खाली खाल दिन भर सत्यार बैठे खटिया पे, खटिया कर तुई है, तो बूढ़ा इनके गुस्सा है इनके ऊपर, तो का हम गलत बोलित बाटन कुछ? अपने तो कही बाटे कि बूढ़ा हम देख के जरत ही, जब ये मेर करतुतिया है, तो गुस्सावे करी है। अरे ए बहिनी, तोहे इतने में तोहार भलाई बाटे ना कि तू चुप्पे चाप मार कहिया घरा से हमरे निकल जाओ, नहीं तो अब्बे तोहार 2 मिनट में तोहरे चेहरा कहिया सूरत बिगड़ जाई। एक बात का जान रखे रहो तुम। अरे मोटका, तोरे हिम्मतिया हो तो हमरे हथवा लगा के दिखाई दियो, उठ तो पैबू नहीं वहाँ से, चलत बात करत बाटी है, हमार चेहरवा बिगाड़ दी है। अरे चलो चलो, तोहरे वाल कहिया ना हम 75 जने का देखर और 76वां जनी तू हो, तुम्हें देखा बाकी बाटे, तुहूँ कहिया देख लेब आज हम। अरे रुको बुझरो, बिना तुम्हें सबक सिखाए ना तू ई माने वाली नहीं हो। ए ललिका, ललिका तनी हमारी एक काम कह देती बहिनी, एकर मुँह वहाँ तनी बैंड कह देती, ओकरे बाद ही दिखावे ला ना कहूँ चेहरा वहरवा। ननदो, तू मिल जाओ तनी, तो हमसे मिल जाओ तो। अरे ए जिज्जी, तू कही दियो ना तो तहर बात हमरे सराखो पहिया। एका जान लियो आज ये याद कर रखी है कि हमहू केहू घरे गए रहे ना, वैसन मेर तुराए कायन बाटे कि हम ही जानित बाटन। बतिया एकदम सही कहत बाटी छोटकी छोटकी भाभी, आज एनहू का जनिहैं, एनहू का जनिहैं कि हाँ, हमार कौनो से पाला पड़ा रहा। अब बोलो, अब बोलो, तू बहुत तोहरे बातें आवत रहा, उल्टा टांग देब, उल्टा ही बांध के। यहाँ एक बात ध्यान रख लियो, पेड़वा वहिया, नाहीं जादे हमरे घरे आए के ना बकैती ना छाट्यो। अरे, अरे, ए ललका बहिनी, ए ललका बहिनी, हम्मे छोड़ दियो। अब ऐसे हम कुछ ना करे जाबे कि जवन तुम्हें बुरा लागे। छोड़ दियो, हम्मे छोड़ दियो। मार, मार, और मार, और मार, मुहावा फोड़ दे ललकी, फोड़ दे मुहावा एकर, बहुत ज्यादा ही उड़ती बाटी हवा में। आज काव काव बोलिस बाटे हम देखे बाटे ते। अरे जिज्जी, इनके तो हम बैंड बजाई देब, लेकिन अब हम्मे थोड़े कहिया काम बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ, और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।